अरे काला काला लट्टा छितरावलु, गजब कई दिहलु ए मैया। अरे काला काला लट्टा छितरावलु, गजब कई दिहलु ए मैया। अरे शेर पे सवार होइके मलिया घर गइलु। अरे शेर पे सवार होइके मलिया घर गइलु। अरे भगतन के बिगड़ी बनाइलु, गजब कई दिहलु ए मैया। काला काला लट छितराइलु, गजब कई दिहलु ए मैया। अरे काला काला लट छितरावलु, गजब कई दिहलु ए मैया। अरे शेर पे सवार होइके महरा घर गइलु। अरे शेर पे सवार होइके महरा घर गइलु। अरे महरा के बिगड़ी बनाइलु, गजब कई दिहलु ए मैया। काला काला लट छितरावलु, गजब कई दिहलु ए मैया। अरे काला काला लट छितरावलु, गजब कई दिहलु ए मैया। अरे शेर पे सवार होइके भगता घर गइलु। अरे शेर पे सवार होइके भगता घर गइलु। अरे भगता के बिगड़ी बनाइलु, गजब कई दिहलु ए मैया। काला काला लट छितरावलु, गजब कई दिहलु ए मैया। अरे काला काला लट छितरावलु, गजब कई दिहलु ए मैया। अरे ललका दखिनहा, देखो बहिनी, पूजा के पूरा तैयारी होई गा है, सब कुछ सगरो सामान इकट्ठा होई गा है। अब खाली खाल पूजा करे के है। अब बस सब सुहागिन लोग आई हैं, साथ में पूजा करा जाए, ठीक है? हाँ हो बड़की जीजी, सही कहो। अब तो सगरो तैयारी होइए गा है, खाली पूजा करे के बेरी बाकी बा। सब जन इकट्ठा होइए तबे पूजा न होई। अरे ललका जीजी, तू कुल कह भयू ना? देखा हमरे बड़की जीजी कितना बढ़िया तैयारी करे हैं। अरे हाँ हो दखिनाई, सगरो तैयारी होई गवा, सब देख ले, बड़की जीजी कैली त हमहू कैली आई, सब व्यवस्था होई गा, खाली पूजा करे के बाकी बा। देखो कितना बढ़िया बड़की जीजी गाना गाई, और वही में हमारे सब पुरवायन बड़ा नीक लाग, बड़ा नीक बड़की जीजी गाना गावत ही बहिनी, बड़ा नीक गावत ही, माता जी तो खुशिये होई जइहैं। अब जब पुजवा होई ना तो एक तीज के गीत जरूर बड़की जीजी से गवावन जाई, ठीक है? अरे काहे नहीं ललका दखिनाही, जानत हो गावे बजावे में बड़ा नीक लागत है। कहूँ कोनो को पूजा पाठ हुआ तो छोटा मोटा ना, और कहूँ जैसे लड़का के भा सोहर गावे के भय, और नहीं तो बहिनी कौनो कथा भागवत होत बा, ओमा हमें सब गावे के बुलावे आवत हैं, काहे कि हमार गनवा सबके बहुत पसंद आवत है ना। हाँ हो बड़की जीजी, तो नीक गौते हो दादा।